बनवरिया रे, आज तोका खाए पिए के नाय बाय का? आज ते ऐसा भूखे सुतबे का? हम्मे तो इहे लागत है, आज ते भूखे सुतबे। भूखे? अरे काउ कही, जब भूखे पेट सुतावे लियो, तब भूखे नाई सूतब, तब कौन मेर सूतब? जब नाई खाना पानी हमरे मन के बनी, त हम नाई खाब। जाओ यहाँ से, चली जाओ। अरे कौन मेर बनवरिया तोका कत्ती खाना पानी बनाई कि तोका नीक लागे? आ जब पूछी ला कि काव बनी बनवारी, त तू कहा लो जाओ जौन मना करे तौन बनाई दियो। तब अहजुनिया काहे टिटिम्मर गढ़े हो, काहे टिटिम्मरवा गढ़े हो, मैं ई पहिले बताओ। तब हम ई नाय कहे रहन कि जाओ तू कहरौड़ी भात बनाई दियो। केतना कहरौड़ी भात नादा में जात है तोहरे, केतना तोहरे नीक लागत है कहरौड़ी भात। जाओ वही कहरौड़ी भात बनाओ, हम नाय जानित है, हम नाय खाबो। अब जाओ, जाओ बनाओ और ली लो घटाघट जाए, हम नाय खाएब कहरौड़ी भात। हे भगवान, एकदम ई मर्द जीव कचाई गए। इतना नीक कहरौड़ी और चावल हुअत है, बढ़िया मसालादार बनाई दियो, इतना नीक लागला, दुई कवर और ज्यादा खाए जाला, लेकिन ई समझत नाई। यही नाते डाल दीत है कि तनी दुई चार कवर और खाए जाई, इतना दुबराई जाई बाटे हम, लेकिन ई बनवरिया हमरे बारे में नाई सोचत है, गदहवा। दुबराई गयू? कौनी ओर से दुबराई गयू? हम्मे तो नाई लागत कि तू कौनो ओर से दुबरान हू, और तू हाथी के नंदन हुअत जात हू, हाथी नंदन बनत जात हू, और तू कहत हू हम दुबराई गएन। अरे अपने आप के देख लियो और हम्मे देख लियो, बहुत हम्मे खवाए खवाए मोटवाई दियत हू, सुस्कहा बनाई दिहू, सुस्कहा जब से तू आयु गौनमा से। मूस बन गयन तू। अरे अगवा, ते हाथी हो, हम मूस होई मूस, मूस बनाई दिए ते हम्मे। अब ज्यादा ना बोलू बनवरियो, बहुत तभनवस बर्दाश्त करीत है। चलो खाना खाई लो सीध कायदे से, नाहीं तब बहुत बवाल होइ जाई, बहुत बवाल। तब काहे रोज रोज कहरौड़ी भात बनवावत हू? काहे बनवावत हू? आय? तोसे डराइत है हम? काहे बनवावत हू तू कहरौड़ी भात? इहे कि बनवरिया ना खाए सूते, ना मोटाए? तू ही एक ठो मोटाई जानत हू? ए बनवरिया दहिजरा के पूत, हम चाहते ना कि तै ना मोटा ना खा, त हम ई तोका अइबे ना करतेन बलावे रे। काहे नहीं ते सुधरते? आ कहिया ते सुधरबे? दिन भर हुआ गुटखा खाए, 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 खाए रहबे, ना खाना ना पानी डरबे, तो कैसे ते मोटाबे बताओ? बहुत नीक नीक डराई देत हू ना, देखती हू नाई लाल गाजर होई गए हन। बहुत नीक नीक बनावे लियो, अपने मन का चटक बनावे लियो है। कहरौरी भात ले आवे लियो खबहा। अब खबहा बीच में कैसे ले आए ते? खबहावत कैसे ले आए बीच में ते? काहे ना लाई? अरे अठहिया नाई बीतत तोहार कहरौरी डालब। महीना में तो चार दाई तू कहरौरी डाले लियो। डालो अब की तू कहरौरी, डालो, छत पे झुरवाओ तू कहरौरी। गुटखा खाए के फचफचाए के ना गए थूक दिहन वही ना तो कहो हमार बनवारी नाम रहा। तो तू थूक के देखाओ, थूक के देखाओ, बिहाने डाली थे कहरौरी, बिहाने डाली थे। हमरा नीक लागत है तो हम डालब, जौन करे क हो तौन ते कई ले, थूक के देखाओ ते बिहान, ना तोरे मुँह में हम सिल दिहन ना मुँह, टेप लगाई दिहन ना तो ते हमार नाम बदल दिहे। नमवा बदल के हथिनंदन रखब, याद रखे, याद रखे, हथिनंदनवा। अरे दहिजरा के पुतऊ, सुधरी जाओ, अबही टाइम बाटे। इतना जवान जवान लड़के होइ गए, लेकिन तू बच्चे रह जाबो जिंदगी भर बच्चे। सूते बैठे के घर में दुश्वार भा, सूते बैठे। हमरे जियरा तनको सुकून मिलते ही नाई है बेचारी, हम कहाँ चली जाई? इतना कचुआए दीस ई मर्दा हमार, बहुत कचुआवत है, बहुत कचुआवत है। अरे, आप परतियो नाई जाए के, देखतियो नाई, बढ़िया VIP मच्छरदानी यानी लगाई हो, धई के एकदम चमकाई हो। जाओ, बढ़िया VIP व्यवस्था है, जाओ परो, बढ़िया बढ़िया नींद लियो। तुम्हें किया रोकत है? खाए होबे करबो एक थरिया, जाओ पचाओ, सूत के पचाओ, जाओ। तही नजर लगावे ले हम्मे, और क्यों ना लगावत है? तही रोज लगावे ले नजरिया, यही नाते रोज हमार पेट झरत है। उहे सोचित है कि काहे तना हमार पेट झरत है। लुटावन के दुलहिन नजरी आवत ही कि चैतराम का अम्मा नजरी आवत ही? नाही, क्यों ना ये नजरी आवत है? नजरी आवत है तो तै नजरी आवत है रे बनवरिया, तही नजरी आवत है हम्मे, और क्यों ना नजरी आवत है? हम नजरी आइत है, हैं? हम नजरी आइत है? हाँ, ते नजरी आवत है, ते नजरी आवत है। अरे, हमरे हड्डी पसली में वैसे नाई जान बाय, हम दूसरे काव जान निकार पाइब, हम हथिनंदन के काव जान निकार पाइब, हम पातर मनई से तो बाझी ना पाइब, हम मोट मनई से कैसे बाझ पाइब हो? कहाँ ई लिखा है? हमें सबूत दिखाओ, सबूत। ते अपने मुँहे से कहा थे, अपने मुँहे से कहत कि एक थरिया खाए, एक थरिया, एक थरिया, रोज एक थरिया निहारे लेते हम्मे। यही नाते हम दुबराए जाइत है। हमार भाई भौजाई सब कहालिन कि जिज्जी तू केतना दुबराए जात हू दिने दिन, काव होइ गे तुहे जिज्जी? बेचारी जिज्जी बहुत दुबराए जात ही। दो चार दिन कत्ती ना हुए हमरे ही घरा चली आओ। हमार भइवा भौजइया हमें बलावत हिन कि आओ जिज्जी या तनी मोटाई जाबो, अपने देहे आंगे होइ जाबो, केतना तू दुबराई गई हू। अरे काहे नाई, चली नाई जाती अपने भाई भौजाई किहाँ, और बड़का चनिया चाँड़ बन के आयु, और मोटाई जायु कि हम्मे दबाई दियु, जमीनिया में धस जाब। जातिउ नाई? जाओ और पहलवान बन जाओ, के तुहे रोके बाय? जातिउ नाई? जाओ बिहाने निकरि जाओ। अच्छा गोसवा मछरिया आवाला, तब तो तोका नाई आवे के परत है बलावे, ते कहबे, "बनी गए, या मोटकी, बनी गए, या मोटकी, बनी गए।" कब बनी दादा, केतना देर लगावत हिन, कब होई? हमरे घरे तो खाना पानी नाई सौकिए रे हुअत। और देखो, आज कहरौड़ी भात बना बा, तन्ने हमारी सिफारिश करे, सिफारिश करवावत हैं। तब तो मह बन जाबो, मह तो फेल होइ जाई तोहरे आगे। ये मेर खवाई करबो, कुकुरा नोच तूर बहाई दियबो, जैसे लागी कि अब केउ ना पाई तोहरे आगे चिमिर कियो। तो काहे नहीं और कौनो चीज खाते हो पीतो? गोसवे मछरिया जिंदगिया भर दबाए के खाबो, मह बने लो तू। और खनवा पानिया दाई काहे नहीं मह बनत हो? आय? भतवा दलिया दाई काहे नहीं मह बनत हो? तो कहबो, मोटाइत नहीं है, चर्बियाइत नहीं है, हरियाइत नहीं बाटे, बहुत तोहरे बातें आवाला। चुपाई मार के हमरे सथवा चलो ना, पर टांग ले जाब तू ना, खाई लो चल के चुपाई मार के। अगर जो बहाई गए खाना सुबेरे ना, त यस तुहे हम दौड़ाए दौड़ाए मारब ना कि काव कही, मारे लेके नाई रही। नहीं चल चलो ना, कन्हो लाद ले जाब, जान लिहो। कहा लियो कि दुबराई गयन, फिर हमें तू उठाई ले जाबू खाना खवावे, लाद के हो, आय? ऊपर से बहाए ना जाए, ही नाते लई जाबू, मरबो करबो दौड़ाए दौड़ाए के। तो फिर अगर जो आज तो हम खाई ली थे, चलो, अगर जो बिहान से कहरौड़ी भात जो बना, तो हम हंडी वंडी कुल बहाए फियक दियब घर से, बहाए दियब। अब जहाँ कहरौड़ी कुल लुकवाए होबो, उहो कुल बहाई दियब। बिहान से तू बनाए के देखो कहरौड़ी, तब बताइत है। अगर जो बनायू, तो हम अलगे लइके आई मुर्गा, और आपन बनाइब और आपन खाब, और तुहें ललचुआइब, और तुहें सिर्फ उहे रोज रोज उसिन उसिन उहे कहरौड़ी भात, कहरौड़ी भात, कहरौड़ी भात। जब तक तू कचाई नाई जाबो, अपने नाई कह दियबू कि अब हम कहरौड़ी भात हाथ नाई लगाइब, तब तक तुहें हम कहरौड़ी भात खवौते जाब, खवौते जाब। और अपने भरे के लाइब मुर्गा सिर्फ, और अपने खाब अलगे। हाँ जा बनवरिया, जौन मना करी तौन करे, चल, लेकिन खाए ले, बहाए ना जा खनवा बस। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज सब्सक्राइब कीजिएगा, लाइक कीजिएगा, शेयर कीजिएगा। बाय बाय, टेक केयर। और दोस्तों, कल मोटी का नाम ढूंढ के रखिएगा। क्या रखूं, गजानन रखूं या हथिया क नंदनवा रखूं?